वही भयन भैया, अब वल्ले लेटे बैठे रहाई सोत नाहीं, का बताई हाल। धान वान चली देख आई, पाक वाक गवा कि नाई पाक, और लील गा कचुआए दीन हम। कचाए गए लील गा हेस भैया। का बताई हाल, पानी वानी मंगाई ली, पी ली त जाई। ए, पनिया दे दे रे, पी ली, खेते में जाई हम, देर होत है। लाओ तनी भर दुई कुल्ला पानी पी ली, तब जाई। पेट भरि गा भैया। चली खेत, ले लोटवा धइ ले अंदर, ले धइ ले लोटा, धइ ले, धइ ले। चोर बहुत आवत हैं, अब सुनो, बहिरे ना निकरे ओकरे, हम अइबे तब भाई बहिरे निकरे, बताए दी थे, लोटा वोटा कौनो बहिरे देखियो, सामान ना परा रहे ना, बहुत चोर होइ गए हैं भैया। का बताई हाल, चोरेन से भैया हम कचाए गए, चली खेतवा देखी, धान वान पाक कि नाई पाक। भैया, ई रस्ता सही वही है नाई, कहो पहिर यहाँ नहल उबर उबर दादा, नाई अब्बे गोड़ हमार फाट जात ही मैया बाप। अब ई कौनो सड़क होए भैया, देख लियो ई सड़क, अरे बप्पा, अरे अब्बे फूट जात दादा, अरे दादा, अरे दादा, अरे रे बाझी गन तरम हम दादा। चली भैया, कौनो मेर के खेतवा देख लिए, वतना गन्ना चारों ओर से, बाप रे बाप। अब वहीन बउरहा जवन धान बैठाई दीत है और रखावत रखावत मरि जाइत है। और कुछ समझे में ना आवत है भैया, करी तो का करी। तब ठीक है भैया, अब चलित है खेते में, आपन खेतो देखी, बगली देख के पेट भरि गा। चली आपन देखी भैया, चलित है भैया, अब खेते में यहाँ देखी। बस बस, पहुँच लगे, गन्ना खतम होइ गा है, अब पहुँच गए। अरे दादा, हैं? धनवा चर लीस। अरे बप्पा रे दादा रे, अब हम बिलाए गेन दादा, कहूँ 10 बिस्सा धान बैठाए दिहन ना दादा। अब का बताई, 10 बिस्सा हियाँ मारिन नास कई डारिन बाप। अब दिन रात हम एक कई कई हियैं रहेन, तब्बो मारिन सत्यानाश कई साँड़व लील गा। अब हम का करी? अच्छा चलो ठीक है, ई चीज तो ठीक है, लेकिन धनवा हमार फूट के पाक के एकदम बरोबर होइ गा है। भैया हमार धनवा पाक बरोबर होइ गा है, यह हम्मै थोड़ा के खुशी भवा। अरे चलो 10 बिस्सा 1 बीघा में अतना नाई है त कौनो दिक्कत ना है भैया। अब दिक्कत और है एक चीज, ई अतना अक्सरुआ मनई हन भैया, अकेले काट ना मिली, हम जानित है। और चली मजूर सेती आजिन हम बात कैली, 5-6 दिन के बाद काटे लायक होइ जाई, पाक जाई एकदम ऐसे। चली मजूर से बात कैले आई, और ई हमरे गाँव के जिमींदरवे बहुत खतरनाक मनई है भैया। पहलेन छक लेत हैं, अब हम करी तो का करी, यही पे आ चली थे। हाँ, हाँ, पहलेन भराए लेब 6-10 दिन पहलेन से, तब कस के मुँह में नाही कह दिया है। अब एक रुपया जैसे हम 500 दीत है, एगो 600 जहाँ लगाए, कुल उन्हीं कर से होइ जात है। अब हम करी तो का करी, चलो देखित है आज, कौनो दिक्कत ना है। एक दिन पहले हम बताए दी, जाए थे बताए देबे, और कह दे 5-6 दिन का बरोबर होइ जाई हमार धान, कौनो दिक्कत नाई है। हाँ, चलित है मजूर हेर ली भैया, तब भाई ठिकाई। हाँ, ना लेकिन खेपही भैया हुए जानो। अरे भैया खेपही कहाँ रहे हो? अरे गबद्दू। हाँ भैया खेपही। ई कहाँ आयो रहा हो? अरे भैया तुका हम देखा, हम जाते हैं घरे। घरे? हाँ, हाँ। हाँ। तब तुम्हें हम देखा। हाँ। या धनवा देखो भैया, हमारी नास कई डारिन, दिन रात एक कई के रखावा, लील गा साँड़ हमें नारी नास कई डारिन भैया। लेकिन एक चीज खुशी की बात है। हाँ। धनवा देखो कितना बढ़िया हमार लहरात है। हाँ भैया, अब धान। ओकरे गजोधर कहे धान बैठाए दे नाम। अच्छा, हाँ। कौन धान होय? अरे उठो बालम कूटो धान कहि रहा। उठो बालम कूटो धान? हाँ, कहि रहा तो वह एका बैठाई दिया, और सही सही के भैया, हाँ। यक्को गिरा ना है, देख लियो। मैं बहुत बढ़िया धान बताई दी रहा, लेकिन सड़वे चर लिहिन ही बगलिया से। हाँ यार, दिक्कत कौनो नाई है। सड़वे तो तहारी किनारा चर लेकिन एक चीज है, हाँ। गजोधर धान बहुत बढ़िया बताई दी रहा भैया हमें। हाँ। ऐसे धान पूरा मौजम पता लगा लेबो, कोई के नाई है, देख लियो। तो कहाँ से लायो रहा गजोधरा बताई? अब बलकवा में कही रहा, बलकवा में मुँह गयन रहा। हाँ। हाँ, हाँ। भैया गजोधर के ई बात हम ना भुलाबे दादा। मेहरबानी कहा। अरे हाँ, हाँ, मेहरबानी। हाँ। मेहरबानी कई डारी हमरे साथ, ये बड़ा ठीक भवा भैया। अच्छा। ये देखत हो, सबके धान गिर गा, लेकिन ये मौजम खाली हमहिन भैया, हमारा ही धान नाई गिरा, देख लो। अब जब, सुनो, हाँ। एक बात कहब गबद्दू। भैया, हाँ, देखो, धनवा एकदम पाक बरोबर होइगा है। हाँ, धान तो तैयार अब हम मजूर हेरत रहेन, तो कहूँ मजूर रोजी मिल जाए तोरे गउँवा में। मजूर भैया हमरे बस के तो नाहीं है, हम अपने खातिर हेरित है, कहूँ नाहीं मिलते हैं एको मजूर। वाह दादा आवत है, इनके गाँव में पूछी मिल जाए। हाँ तो पूछो। दादा ई बताओ। हाँ भैया बताओ। हमरा गउँवा में यहाँ हाँ भैया। ये जमींदार लोग हैं। हाँ भैया। तो ई अरे का कहा जात है, मजूरवन का सब छक लेत हैं पहले अरे भैया, मजूरो मिल जइहैं, जाओ दंतारे। हाँ, हाँ, तोरे गउँवा में यहाँ? हमरे गउँवा। हाँ, हाँ, हाँ। और खिरोधर उधर हैं खाली। खिरोधर उधर। हाँ, तो देख लो भैया। हाँ। हैं, मजूर हैं। अच्छा, ठीक है दादा, तब लेकिन ये है जमींदार लोग ना ले लिहिन होए तो भैया देख लो। दादा, यह दिक्कत है मेरे गउँवा में, बाजी चला जाओ, नहीं चला जाओ, तब ठीक है, तब तू जाओ, तो हम देखिए अपने तोहरे गउँवा में देख लिए, मेरे गउँवा में कुल बड़े जमींदार है, बड़े हरामी हैं भैया, कुल लूट लिए। बात ई है हाँ। कि तहार धान हमें ई नाहीं लागत है कि साँड़ और लीलगाह चरिन। हम्म? ई मनई तहार धान किनारे किनारे चराइन। चराइन ही? हाँ। हाँ भैया, जान परत है महू का, अगर सुनाऊ, साँड़ हिलते तो यहू ओर चरते, खाली किनारे काहे चरिन। वाह। अरे भैया, तू तो हमार आँख खोल दिहो दादा। हाँ। अरे बप्पा, अरे दादा, सही कहो भैया। अब हम जानी पावा, ई परसन ताप हुए, ई परसन तपिया हरिया गाँव होत है जरूर। और हमें देख देख धान देखिन ना, हाँ। धान तहार नीक लाग नीक लाग रहा, कोई देख पावा नाहीं। हाँ। चाप दिहिन जुरते कहीं ना, कौनो न कौनो मेरे का मिटाओ। हाँ। मिटाओ जरूर से लियो, कुछ नहीं पहले हमार धनवा चराइ लिहिन हियाँ सुआ तक के। अब बताओ। सुनो, सुनो। हाँ, हाँ। जवन ई कच्चा पच्चा होई, कच्चा पक्का होई गा है, हाँ, हाँ, हाँ। यहका तू जल्दी लियो कटवाए। हाँ। ना ये तहार जतना परसन तपिहा गाँव के हैं, हाँ, हाँ, हाँ। ये सारा धान तहार चराइ ले। हाँ भैया। समझ रहे हो आप? तू सही कहा, तो जतना जल्दी होइ सकत है। अब का पता मनई कौन भरोसा रहिगा, हाँ। दुश्मन अतना होइ गए हैं। हाँ। अब यही पता ना कुदाए दे तो हम यक्के दिन में सब सत्यानाश के डरिया में विधवा होइ जाबी है। अब का बताई भैया। हाँ, हाँ, हाँ। चलो अब तू जल्दी से मजूर हेरो। मजूर गाँव में। वो दादा से बात करेन है, वो तोरे सामने तो करेन है। हाँ, हाँ, कहीं नहीं, हमरे गउँवा में यहाँ वो एक दंतरवा है, हाँ। अभी गजोधरा, और एक ठुरी आओ कोनो ना बताइन ना। अरे, अरे, खिरुअधर। खिरुअधर। हाँ, तू ना जान। हाँ, तब इन्हें न दुई मिला खेरी, तीन मिला खेरी थे। हाँ। अब भैया जनता है, अक्सर हुआ मनई हन, हाँ। कहाँ फांसी लगाइ ली, अतना धान काटे खाए। नहीं यार, तहार धान बहुत बढ़िया अरे, अब कहाँ है? और एका कौनो में व्यवस्था कइके और जल्दी जल्दी कटवाइ लियो। हाँ, अब जानवर तो होए ना भैया, अब एका कटवाइ लियब। लेकिन एक चीज है, हाँ। हम गजोधर के मेहरबानी ना भूलबे। हाँ, तो धान बढ़िया बताइ दिया। हाँ, उठो बालम कूटो धान भैया, हमें काम दई गवा। तो चलो ठीक है, चला जाए। चलो हेरो। का बताई भैया, अरे आ भैया खेपही। अरे रुको हो तू, आज ये हमें रस्ता में जौन में तहार खेत है। अरे भैया अब का बताई, प्रधान अपने मताहत है या नहीं, का बताई भैया। धीरे धीरे चलो यार, तुम अरे। क्या जाने का, हमें गिराए देबो ही तारे वारे। नहीं, नहीं भैया, गिरइबै ना तू का हम, हाँ, हाँ, गिरइबै ना। हाँ। अब भैया देखो, ई सब गन्ना लाग है चारों ओर से। हाँ। अब का करी हम, कहाँ धंसी जाई बताओ? अरे बप्पा रे, मुँह फाट गवा, अरे बप्पा। मेरे नजदीक चलो। अरे अब्बा, मुँह फाट जात भैया। अरे भैया, खेपही काहे पिछड़ जात हो आप? भाग हो जल्दी, जल्दी। अरे परेशान, अरे बप्पा रे। अरे दादा रे दादा। अरे, अरे गन्ना। अरे बप्पा रे दादा। ये गन्ना है दादा कि का बतावे। या फाट गा हाथ वाथ। अब आराम, आराम से। हाँ, हाँ। अब आराम से चलबे भैया। केना भैया खिरोधर के घरे पूछी। ओ खिरोधर, खिरोधर। भैया, तू का बा? अरे, ई बता भैया। हाँ। हमें धान कटावे के रहा। हाँ, तो मने पाक गवा है, 1 बीघा धान पाक गवा है। हाँ। 10 बिस्सा 1 बीघा ले होई। हाँ, हाँ। तो मने कटाई देबो धनवा हमार? हाँ, कटाई देबो धनवा। कटाई देबो? हाँ। तो मने दाम वाम? दाम वाम भैया, 450 रुपया बीघा लेबै। तब जाबै तोहरे खेत में धान काटे। 450 रुपया? ना जाबै धान काटे। अरे बप्पा, 450 रुपया? हाँ, 450 रुपया। 200, 300। हाँ। भैया, 200 रुपया मजूरी, 450। हाँ, 450। अच्छा, तब ठीक है, बतइबे तू का? ठीक है। ठीक है। अब भाई, दुई मिल भैया, भैया, पाठा भरिया कहाँ है? या कवन काम कई पाई हैं? अब पगड़िया, बाप रे बाप, जहाँ पता है कई साल के पठिया हुई गे। अब बताओ, अब काम कई पाई हैं और दाम 450। चली दंतारिया का देखी। भैया, दंतारिया घर आइगा है, देखी है घरा। कोई हो घरा? भैया दंतारे, अब हो घरा? क्या या, हो? या भैया मिल गया, मिल गया। क्या हो? ई बताओ भैया, हाँ। हम तोहरे लगे आन है, दादा से पता लगायन है हाँ, हाँ, बताओ। कि दंतारे घर हैं। हाँ। जानते हो, हमारे बैठक रहा है पहले से। हाँ, हाँ, बैठक। ई बताओ भैया, हाँ। हमार थोड़े के धान, अरे यार, तू तो दिना भर सुरती है माला खाई का। ले, खाई ले। हाँ, हाँ, खाई लो, तब बात करी तुमसे। खायो? आप बोलो। सुना, हमार थोड़े के धान कटावे के रहा, हाँ। तो सुनो। हाँ। ई भैया देखो, हमरे परसन टाप हमरे गाँव बहुत है हमार। हाँ, हाँ। अब बताओ, ई सोचो कि बगली के बिच्चे के धान नाय खाएगा, हाँ। किनारे के धान ऐसे लैलिन सेती साँड़ कस के खाए लिहिन। वके मतलब कोई खवावा है इस परसन टाप के रे। अरे चकरोटो बगलिया तो नहीं रहा। बस, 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 बस भैया, हाँ, हाँ। वही वाला हो, देख लो, अतना परसन टाप बगलिन किनारन खाए सी एकदम ऐसे। कहल तो कह दी। का? ये खवावा है, तेका हम जानित। ए भैया, क्या खवावा है? लेकिन तू झगड़ा कइ ले। ना, झगड़ा ना करबे हम। हमार नाव बताई दे। हाँ, हाँ। ना मरे हम चक्कर नौवा तो। सुनो पहले। हाँ, हाँ, भैया। वो बात छोड़। हाँ। चलो, हम तुमका आनी टाइम बताई दे। हाँ, अच्छा, ये सब छोड़ो। हाँ। हमें मजूरी भैया, अब बताओ, तू हमार धान कटाई देबो, 10 बिस्सा कहूँ 1 बीघा होई। धान तो काटी थे। हाँ, हाँ। धान हम काटी थे, लेकिन रेट हमार नहीं जानत हो। कतना भैया? रेट हमार 450 रुपया एक दिन के दिहाड़ी। 450 रुपया? हाँ। 450 रुपया? हाँ। अरे बाप रे बाप, हाँ, तने तो हमार धान ना होई खेते में। अब 450 धान होए कि किसान होए, ई हम ना जानित। अब हम 450 लीते तो लीते, तोहार जो तोहार पड़वरे तो बोलो ना, तो हम रास्ता अपन अब 450 नहीं दे, 450। अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है। चली गजोधर से बतिया कर ली। अरे पक्का? अरे बतइबे। ई नाई कहा। हाँ। चाह पानी तेरे खेते में होई कि घर से पी के आई? अरे खेते में कैले, देखो भैया, हाँ। हम रुपया 450 तो खाना पानी न दे पेबे, अपने घर से खाई पी के आयो। सबका सीधी बात। ना, चाह पानी टाइट कुछ ना दे पेबे हम। चाह पानी टाइट कह दियो। कुछ ना है। हाँ। कि तो रुपया कम करबो। सूखा, सूखा? कुछ ना है भैया, हमसे ज्यादा बकवास ना करो। अच्छा, अच्छा। चली थे हम गजोधर से मिल ली। भैया कुल अतना रुपया मांगत है, चली गजोधर से बात कर ली। अचानक गजोधर मिल गए। अरे भैया गजोधर, तोहरे घरे हम जात रहेन। का भा भैया, का बा? तू का करे घरे जाता रहे हो? ये बताओ। हाँ, हाँ। हमार धान पाक गा है। धान पाक तो हम का करी? अरे सुनो पहले बतिया पूरा। अरे तो बताओ। कटाई देबो धनवा हमार? कटाई? हाँ। कटा, लेकिन उनको एक बात है। हाँ। लम्बरदार हमें बस, बस, हम जान गए, हम जानत रहे, छकले हैं कुल। अब हे भैया। कतरा है तहार? भाई, 10 बिस्सा से 1 बीघा तक होई, मान के चल। तैयार काटे। बस तैयार होइगा, 2-3 दिन में तैयार हो जाई हमार। बा यार, हमें लम्बरदार कल से कहीं नहीं भिड़ जाओ। कल है से? हाँ। हे भैया, कोई हमार धनवा कटाई देते हो, अफसर हुआ मनई हन कहाँ कहाँ दौरी। अरे, एक दिन रोक दो, कोनो टोपी पहिराई दो, लम्बरदार कहीं है, कोनो लेकिन दिक्कत। एक बात, हाँ। दाम बढ़ावे के पड़ी। कतना, ओए कतना दियत है? ओए हमें भैया 500 रुपया दियत हन दिहाड़ी। हाँ। और भोजन पानी, चाय पानी साथ में। हाँ, हाँ। हाँ। तो हम कतना देबे? 550 दियो। 550? हाँ। अरे बाप रे बाप। और 2 घंटा में काट देबे 10। एक बात जाने रहे भैया, का बात दू? का जी? तू आपन मनई हो, एक मारे 550 मा करे देते और भोजन पानी सब रही हमार। अयो। हाँ। हम तबाह कर रही हैं भोजन पानी में, हाँ बाप। हाँ, हाँ, 550। ऐसे सुबेरे हिलब और संझा कहिया हमरे जेबी में यहाँ हाथे में खेते निकरी तो ऐसे दे दिहो। अच्छा, तब ठीक है। हाँ। हम बात करबे फिर तोरे लगे, अब्बे अइबे। हाँ, ठीक। और चाहे आवे के होई तो तोहर का हम बताई देबे, तू हमरे यहाँ चला आयो। ठीक, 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 हाँ। ठीक, या घर का फोन आवत है, जाइए। ठीक है। अरे बतवा। ठीक है, तब ठीक है, तू जाओ तो हम मिलबे तोहरे लगे। भैया व्यवस्था होएगा कुल, लेकिन